गया। एक जल्दी जल्दी तोड़। क्या तोड़ के नाती डराई गए, हम कहे जेके खेतवा आऊ आए के बाद। हमार ऊख चुहे के मन कहता बे बहुत। पागल है का रे? का भा? मन कहा ससुर दुपहता का है। अरे हमार मतलब चला ऊख चूहा जाए यार। हाँ तो ये का लगाए यहाँ का तोरे बाबू जौन चूहा जाए चल के? चोराई के। चोराई के? हाँ। यार चोरी ओरी कबो कीनो ना गा है यार, कैसे कह पाओ जाए? पहले ही बतावा कि ऊख केकरे है, एकत पता होए? ऊख, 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 वही रमेशवा के है। है? हाँ, हाँ, ओकरे है, हम देखे ही मशीन पर। चला फिर चली जाए। चला। लेकिन हाँ, चोरउबे तुहिन। पागल है का? का भा? आ तू का करबे? हम मतलब बैठ के लखत रहब ना। लखत रहबे, पागल घंटौ पहुँच जाए हमरे लगा तौ। अरे हमार मतलब है जब उनका लखत रहबे, आवे लगी भाग चले हुए। अच्छा, हम कहीं नहीं देखत बैठा रहबे, बस पियावा हमरे लगे। नाही यार, पागल थोड़ी है ई। चला फिर सरे कहा। चला। आराम आराम आए बे। चलबे तो। ससुर के नाती, देख के नहीं चल सकत हा, खड़बड़ावत हा। रस्तों में लाग गा है त का करी? का करे ओकर रस्तों खाली कइ देतो का? लेकिन गुटको खाए ला पूछबो ना भे ना। तनी के रहबई भा यार। चला ठीक है, चला। वाह, वो कई ऊख दिखा दिया, देखा था। अच्छा, वो है अटे? वो है यार। चला ठीक है, तू यहीं जाके तोड़े, हम आगे बैठ के रखावत रहब, हैं? बहुत चालाक है। का भा? रखउब्या। और का, माल के बाद कैसे पता चले यार? सही कहता है यार, चला। चला जल्दी से। आराम से चला यार। ये आओ। अच्छा। हाँ। नीक तो दिखात या तोड़ा। अरे यार, पहले अगवा जाई देखत रहा ना यार, हम पिछुआ से के वाय देख लेब ना। अरे तो का तोरे पीछे आँख यह का जौन देख लेबे? धीरे बोला ससुर नाती, काहे कि मतलब हम घूम फिर के देख लेब। चला। चला ठीक है, ढेर के तोरा लेकिन। ये बे जल्दी जल्दी तोड़। ससुर के नाती डराई गए, हम कहे जेके खेतवा आऊ आई के बाद। यार, इस तरह डराबे तब तो होई गए। अच्छा, जा तू आगे देखा। जल्दी जल्दी तोड़ा लेकिन। तनी एक ऊख हमहू तोड़ दे यार। हम यार खुदे चोराई के तोड़त ही भाई। जेके उखिया जान सके का यार? अरे होए जेके होए यार। तबे ऊख काहे तोड़त है? हमार ऊख है, बतावत है, अबे होए जेके होए यार। अरे यार भैया यार, ई पतिया सब पियराई गिरी, हम कहे छोल दी यार। छोले के लखत है। तू हमार ऊख छोले आए है? हाँ यार, खाली बैठा रहे, हमके छोल देब यार, तो का कोनो गुनाह कई दिन का? कहाँ से आया था पहले, हाँ? कहाँ से आया रे? हाँ? ऊख तोड़बे? ए भैया, मारा तूने यार, ए। काहे ना मारी, हैं? अरे बतिया तो सुन ब्या भाई। रुक रे। सुना। का बात बताओ? बात या भाई, ऊख के जरूरत हमका रही ही, लेकिन हम कहे वैसे छोल दे भाई, आप मेहनताना लेके ऊख चला आऊ। मेहनताना ही का रे? अरे यार, जौन मेहनतिया करब छोले के यार। तो कहाँ से आए है तै? चोरई पुरवा से। ई कहाँ बे चोरई पुरवा? अपने यूपी में बा। अरे यूपी में, हमहू पता है, विदेश से ना आए है, तै ऊख काहे तोड़त है? भैया, जे हमका लिया आया, उनसे चला मिल लिया। अच्छा भाई, और जने हैं साथे? तब का? लिया चल, कहाँ बाटेन? आइए, आपका इंतजार था। करे ऊख काहे तोड़त है तै? किस ऊख भैया? तू ऊख है ना जानते, इंग्लैंड से आया है का तू? ये नहीं है न भैया। तै के है बे? करे हमका भुलाई गए तै? कौन के चिन्हत ना आया है? पता नहीं कहाँ से आई गया है। का भा? करे तै बदल गए। अरे ऊख तोड़ा भाई, इतना मारा में ना, तहार याददाश्त लौट के आई गई। किस ऊख भैया? अरे यार, कहा तो हमार ऊख चूहे के मन कहत है भाई, चला तोड़ दे, हम बताए नहीं के मार चला। झूठ बोलता हाँ, और तू काहे हमका मारता है यार? अरे नहीं बताए, ऊख तोड़े आए हैं साथे हमरे। हाँ, हम खेत जोतावे आए ही। करे ते हमरे गाँव खबे ना है, तो कैसे हियाँ खेत जोतावे आए है ते? तिवारी अधिया दे यहाँ आए। कौन तिवारी तोहका अधिया दे? उनका खेत खुदा ना आया, टट जोतत बोवत है। ई सब झूठ बोलता है, सब झूठ बोलता है। अब करे ते बदल जाबे, इस तरह है ते दोस्त हमारे। लेकिन यार, हम तोका सही सही ना चीन्हत ही। एकदम निकम्मा ही निकल गया तू सारे। तोरे साथ ना आए है? साथे ना है यार। नाही आए ही यार। झूठिया काहे बोल? एके दिमाग तो ना काम करत हो। पता नहीं भाई, हमका का पता, पगला गए होइए तो हम ना जाने। ए मुँह देखाए जिन पर, ना गिराए के मारब दोनों जने का। हम आइन तोरे यहाँ, जा, का करबे? अबे करता हो, हाँ? चिल्लाबे, चिल्लाबे ते अबे। देखा, सही बता दिस कि नाहीं? का करी? बिगड़वावा ता, मारवावा ता, ओइसने तोड़ा भइये। हाँ, जा तोड़ा भाई, हम जात है, इनका मारा। नाही। अगर दोबारा पकड़ पाए ना, तो गोड़वा हाथवा सन कइ देबी, इहो बताइ देत ही। चला। ये निकल। रुक बे, रुक। आए हाँ, ऊख तोड़े।